बेटा, अभी कहाँ थे हम? सर, वहाँ। हमारा मतलब ये है कि हम क्या पूछ रहे थे? हमको क्या पता, आप पूछ रहे हो, आप ही जानो। सर जी, आप 9 का पहाड़ा पूछ रहे थे। बेटा, तुमको पूछा हमने? नहीं तो। तो बीच में क्या बोल रहा? लियो भैया, कलयुग है भैया, कलयुग, घोर कलयुग। भलाई का तो जमाना ही नहीं रहा। हाँ, और ये है कलयुग के कंस। हम कंस हैं? दिख तो वैसे ही हो। हम कंस हैं तो तू कौन है? किशन कन्हैया सर, किशन कन्हैया। बस एक राधा मिल जाता तो मजा आ जाता एकदम। आ गया मजा? ना अंग्रेजी, ना इतिहास, ना गणित और ना ही भूगोल, कोई भी पढ़ाई नहीं करता। सर जी, अंग्रेजी आता है हमको। अच्छा, चल बता फिर, आउल को हिंदी में क्या बोलते हैं? सर जी, उल्लू। किताब में देख के बोला ना तूने? नहीं तो, हम किताब में देख के नहीं बोले, हम तो आपके शक्ल देख के बोले, काहे कि आपका शक्ल उल्लू से हूबहू मिलती है। बदतमीज! बेटा, हमने इसको मारा, तो फिर तू काहे रो रहा? सर जी, इसके गर्लफ्रेंड ने इसको धोखा दे दिया। अच्छा, कैसे हुआ ये सब? हमें तो दोस्तों ने लूटा सर, यारों में कहाँ दम था, वो छोड़ के चली गई हमको, क्योंकि जेब में पैसा कम था। यही लिए बोलते हैं कि जिंदगी में कभी प्यार नहीं करना चाहिए। प्यार करोगे तो बेमत मरोगे। अरे शर्मा जी, बहुत प्यार मोहब्बत वाली बातें चल रही है। अरे मैडम जी, गुड मॉर्निंग। हम तो इन लोगों को ये समझा रहे थे कि प्यार ही जीवन है, प्यार ही सब कुछ है, इसलिए प्यार करो, सब जी भर के प्यार करो। अरे सर, लेकिन आपने तो अभी चुप! लेकिन सर, चुप है। वैसे मैडम जी, आज तो आप एकदम पटाखा लग रही हैं, एकदम पटाखा। वैसे मैडम जी, जिंदगी में बहुत झूठ बोले हमने, पर आज झूठ नहीं बोलेंगे। मैडम जी, सच्ची में बोल रहे हैं, आपसे ज्यादा कटेली, मतलब कटेली औरत हमने आज तक नहीं देखा। बहुत खांसी आ रही बेटा। अरे शर्मा जी, आप पढ़ाइए, हम चलते हैं। Madam ji, bye bye bye. Madam चली गई बे छिछोरे। कौन बोला? कौन बोला? सर, इसने। बेटा, कुछ ज्यादा नहीं बोल रहा तू? हमारे मुंह से बोल रहे, तुमको कोई दिक्कत? बेटा, अब तू मार खाएगा। सर जी, मार तो हम खा लेंगे, लेकिन हमको वॉशरूम जाना पड़ेगा पहले। काहे? वॉशरूम काहे जाना पड़ेगा? और सर जी, हमारी मम्मी ने हमको बोला है कि कुछ खाने से पहले हाथ धो लेना चाहिए। हाँ तो? तो बिना हाथ धोए आपका मार कैसे खा ले? बदतमीज, मजाक कर रहा हमसे? वैसे सर जी, कभी कभी मजाक कर लेना चाहिए, नहीं? काहे? काहे कि मजाक करने से मजा ही आ जाता है एकदम। बेटा, स्कूल मजे लेने के लिए नहीं होता है। हाँ, तो किस लिए होता है? बेटा, स्कूल यानी विद्या का मंदिर, स्कूल यानी शिक्षा का भवन, स्कूल यानी पिंकी की चुंबन। कौन बोला बे? सर जी, हमने बोला। बेटा, तू स्कूल में चुम्मा लेने आता है कि पढ़ने आता है? आप पढ़ने आते हो कि तनख्वाह लेने आते हो? अबे तेरी, कौन है बे? हम सर, हमने बोला। तेरी, रुक रुक। बेटा, तेरा थोबड़ा दिखा इधर। बेटा, तू ही था ना उस दिन जो पीछे से टपली मार के गया था हमको? अरे अरे अरे, नहीं सर, वो नहीं था हम। मुंह का छुपा रहा है? तू ही था उस दिन। उस दिन टपली का मारा था बे? ओ सर जी, टकला देखकर रोक नहीं पाते हम, सीधा बजाने का मन करता है हमको। अभी दिखाते हैं।